और कैसी बा? जच्चा बच्चा दोनों स्वस्थ है ना? हाँ डॉक्टर साहब, हमार नंद भले है ना, कौनो दिक्कत परेशानी त नाई ना? बतावा डॉक्टर साहब, नॉर्मल डिलीवरी होए कि ऑपरेशन ऑपरेशन करबा? का बात बा डॉक्टर साहब, काहे इतनी देर लगावत हया? देखिए, आप लोग शोर मत मचाइए, ट्रीटमेंट हो रहा है, अभी जो होगा आप लोगों के सामने आ जाएगा। डॉक्टर साहब, हमरे बड़ी डर लागत बा, हमरे बिटिया के बहुत परेशानी बा डॉक्टर साहब, हमरे बिटिया के बचाए लिया। देखिए, आप लोग हमें हमारा काम करने दीजिए, फालतू में डिस्टर्ब मत करिए। अब दोबारा मत बुलाना यहाँ। ऑपरेशन हो जाएगा, उसके बाद जो होगा आके बता देंगे। दिमाग खराब करके रख दी हैं, पता नहीं ये कहाँ कहाँ से आ जाती हैं। भगवान, हमरे बिटिया के अच्छे अच्छे पार कइ दिया, हमार जच्चा बच्चा दोनों सुरक्षित होइ जाए। अहो हे मझिला जीजी, तुम्हें का लागत बाटे, नॉर्मल डिलीवरी होइ जाए? फिर छोटकी, बेटी बहुत ज्यादा परेशान है, लागत बा नॉर्मल डिलीवरी ना होए, चाहे देख लियो ऑपरेशन ही होए उनका। राम जाने जीजी, पार होइ जाती नीके सुखे तो बढ़िया रहा। और का, नहीं तो उनके ससुररियो वाले ताना मरिहैं कि तोहरे सब जन लेके गया और ऐसे ऐसे होई गवा। हे भगवान, हे भगवती माई, हे काली माई, हे कोहड़ौना बाबा, अच्छे अच्छे हमरे बच्चे का पार करा। ये लीजिए माँ जी, आपका बच्चा। तो साहब, बिटिया हुआ कि बेटवा? लड़का हुआ है, लड़का। अरे हमार नाती, आवा हमार लाला। अहे डॉक्टर साहब, हमार बिटियावा कैसी बिया? सॉरी, हम उनको नहीं बचा पाए। अरे मोरी मैया, अरे मोरे बापा, अरे मोरी बिटिया, कहाँ तू हमका छोड़ के चली गई मोरी रानिया। अरे हमार बिट्टी, अरे हमार ननदिया, अरे हमरे कलुआ के बुआ, कहाँ चली गयू बहिनी? अरे मोरी रनिया। ए, चुप रहो सब लोग, शोर शराबा मत करो ज्यादा। बच्चे को लेकर जाओ यहाँ से, फालतू में तुम लोग इनकी वजह से हमारे और पेशेंट परेशान हो जाएंगे। अरे डॉक्टर साहब, हमारे बिटिया चली गई, तो रोबो न करी रे मोरे डॉक्टर साहब। करो, यहाँ शोर शराबा मत करो। रोना धोना है तो जाओ अपने घर पे रोना, जाओ, जाओ यहाँ से, जाओ, निकलो। हाँ, घर का कोई गार्जियन होगा तो भेज देना, आके डेड बॉडी लेकर जाएंगे। और तुम लोग जाओ यहाँ से, जाओ, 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 जाओ अपने घर पे रोना धोना। अरे मोरे रनिया, अरे मोरे रनिया, अरे मोरे बहिनी, मोरे अम्मा, बेटे कहाँ छोड़ के चली गई मोरे अम्मा। अरे मोरे कलुआ का बुआ, अरे मोरे बहिनी। हे भगवान, काहे हमरे नंदी के लइ लिहा? अब उनके लड़कवा के के देखभाल करे, के दूधवा पियाए? लिए के रहा त दुइनो जने का लइ लेहे होत्या, लड़कवा का छोड़ी दिहा, केकरे सहारवा, हे भगवानवा। जाए दिया दुलहिन, जब भगवान का इहे मंजूर रहा, हमरे बिटिया का लइ लिहिन, तो अपने नतिया के देखभाल हम करबे, हम जियाउब खवाउब अपने नाती का। जैसे तोहरे सब जनी के दू दू तीन तीन लइका जियत खात हैं, वैसे एनहू खइहें रहिहें। ए अम्मा, एक बात कही, अपने सब केतनो अच्छे से देखभाल करा जाए, केतनो बढ़िया से जियावा पाला जाए, तो कहे वाले कही डरइहैं, तीन चौ कमी होइ जाए तो। और का अम्मा, दूसरे के लड़िका का चाहे जेतना तू अच्छे से पलबू पोसबू, तो कमी निकारे वाले कमी निकार देइहैं, और सबले ज्यादा तो तोहरे बिटिया के ससुररिया वाले ताना मारी देइहैं। और का अम्मा, हम तो कहत हई नंदोई के बलाई लिया और उनका लड़िका उनका सौंप दिया, लइ जाए अपन जियावे पालें। हाँ अम्मा, छोटकी सही कहत बाटे, नंदोई के बलावा और दे दिया अपन लड़िका, लइ जाए जियावे पालें। हाँ दुलहिन, तोहरे दुनो जनी सही कहती है, आखिर बिटिया तो हमार नाई बा, अब हमार नतिया तो बा। बलाई ली दामाद जी का, अपन उनका अमानत उनका सौंप दी, लइ जाए अपन जियावे पालें, इनका बड़ा करें और अच्छे से अपने घरे रखें। ए छोटकी, फोनवा लगौती काहे ना नंदोई के लगे? लगाओ, लगाओ। हेलो, हाँ नंदोई जी। हाँ भाभी जी, बोलें। ए नंदोई जी, अब तो जौन हुए के रहा तौन होइन गवा। और अम्मा बलावत है ना आपका, चला आवा तिनची घरा। अच्छा ठीक बा, हम आवत हई। ए अम्मा, फोन कई दिहे है, नंदोई आवत है, अपन उनका लड़िका उनका सौंप दिया। अच्छा ठीक बाटे, वही कटोरिया में तेल बाटे, ला आवा तिनची अपने नतियावा के, तब तक मींज ऊंज दी, तेल वेल धई दी तरुइया पे, और दूध वूध फिर से पियाई दी, नहीं तो हमार नतिया भुखाई जाए रही, हम रोए हमार नतिया। प्रणाम सासू जी। खुश रहा दामाद जी, जिया नीके रहा। नमस्ते भाभी जी, नमस्ते भाभी जी। नमस्ते ननदोई जी, नमस्ते। बतावें सासू जी, केथुक ताईं बलाइन ही हमका? देखा दामाद जी, बिटिया तो हमार चली गए, लेकिन आपन निशानी छोड़ के गई बा। तो हम चाहत हई दामाद जी कि तू आपन अमानत लइके जा, अपने घरे इनका जियावा पाला, इनका देखभाल करा, इनका पाल पोस के बड़ा करा। हाँ नंदोई जी, हियाँ रहिहैं तो हमरे सब केतना अच्छे से इनका जियाउब पालब, ताना मारे वाले मारि देइहैं, कहे वाले कहि डरइहैं। वैसे तो हमरे सबका कौनो दिक्कत ही नाहीं है, लेकिन तोहार लड़िका हुए तो अपने लगे लेहे रहबा, अपने लगे इनका जियउबा पलबा तो ज्यादा बढ़िया रहे नंदोई जी। देखा सासू जी, जब हमार मेहररुआ नाई रहि गए तो हम लड़िकवई लइ जाए के काव करबे? हम लड़िका ना लइ जाब सासू जी, यही तोहरे सब जनी जियावा पाला, यही बड़ा करा। वैसे हमार उमरिये केतनी बाटे, पहिले बच्चा रहा हमरे मेहरारू के, और एतनी उमर में छोड़ के चली गई, तो का हम ऐसे रड़ुए थोड़ो बैठा रहब? हम आपन दूसर बियाह करब। अरे मोरी मैया, तो दामाद जी, जब दूसर बियाह करबा, तोहरे मेहरारू अउबे करे, आपन लइ जा आपन बेटउआ, तोहर मेहरारुआ देखभाल करबे करे एके। सासू जी, अगर हम ई लड़िका लइके जाब, तो हमरे शादी बियाह में बहुत दिक्कत हुए, जल्दी से नीक मेहरारू मिले ना, तो ऐसे अच्छा बा कि अपन नाती यहीं लेहे रहा, यहीं तू पाला पोसा। हाँ दामाद जी, ई तोहार खून हुए। अब बिटिया हमार भले नाई ना, लेकिन ओकर निशानी त बा, अपन लड़िकवा तो छोड़ के गई बा। अब इनका जिम्मेदारी अब तोहार हुए, इनका जियावा पाला और इनका हक हिस्सा दिया। माफ करा सासू जी, ना हम ई लड़िकवा लइके जाब अपने घरे और ना एका हम कौनो हक हिस्सा दियब। बात है, एक आध दुइ महीना बाद कौनो बढ़िया लड़की देख के अपन बियाह करबे, अपन नई जिंदगी बसाउब। कहो नंदोई जी, जब मेहररुआ लउबे करबा, तो तोहार मेहररुआ देखभाल करबे करे तोहरे बेटउआ के। लइ काहे ना जात्या? दूसरकी मेहरारू केतनो बढ़िया रहे भौजी, लेकिन पहिलकी मेहरारू के लड़िका में भेदभाव जरूर कइ दिया था। उ जरूर सौतेला व्यवहार करे हमरे बेटवा के साथे। तो ऐसे अच्छा बा, हम एका लइके जाबे न करब। सब जनी अपन इनका यहीं जियावा पाला, यहीं लेहे रहा, हमसे मतलब नाई ना। प्रणाम सबसे, अब हम जात हई, दोबारा हमका जिन बलावत जाया। अरे, ए दामाद जी, दामाद जी, गए तोहार दामाद जी अम्मा पूँछ उठाए। का हो अम्मा, ई तो अपन लड़िकवई ना ले जाए चाहत है। मेहरारू के जाए के तीन चौ गमई नाई ना दहिजरू के नाती के, बियाह करे जात है। अब का करबू अम्मा, अब कहाँ लइके जाबू इनका? के करे अम्मा इनके देखभाल? हम करब दुलहिन, जैसे तोहरे सबके लड़कन के देखत भालत रहन, वैसे एनहु के देखब, वैसे एनहु के जियाउब खवाउब। बतिया हम मानत हई अम्मा कि तू जियाई पाल के बड़ा कइ देबू, और जब ये बड़ा होइ जइहैं त नंदोई इनका हक हिस्सा देबे न करिहैं, त फिर ये रहिहैं कहाँ? बिहान का शादी बियाह हुए, एक ठू मेहरारू आए, चार ठू लड़िका बच्चा होइहैं, त कहाँ केकरे जगह जमींदारी में रहिहैं? का करी दुलहिन, जब दमाद नाय लइ चाहत है आपन लड़िकवा, त का हमहू बहाई देबे? हम ना बहाउब, हम जियाउब अपने भैया का। ई बात हक हिस्सा के, जब वही दहिजरू के नाती न देइहैं हक हिस्सा, त कवन कहीं हमरे जर जमीन की कमी बा? 15 बीघा हमरे खेत बा, इतना इतना घर दुआर बा, इतना फैलहर, आपन कहूँ बनवाई लेइहैं एक आध दुई कमरा, आ एक दुई बीघा खेत दइ दियब आपन, जोतिहैं बोइहैं खइहैं वही मा। बात देखा ललका जीजी, जौने का डरी रही वही भवा। सही कहत है रे छोटकी, बूढ़ा अपना सबके लड़िकन का हक हिस्सा मारे चाहत हैं। ऐसे ना काम चले जीजी, अपने सबका कुछ ना कुछ दिमाग लगावे के पड़े। बतावा ले, काहे के हमरे सब हक हिस्सा दी, जहाँ इनका हक हिस्सा हुआँ जाए के लिए। ए नहीं तो बूढ़ा टूढ़ा हमरे बेटवन का मूड़ी काटे चाहत हैं। हाँ नहीं तो, ये हमरे बेटवन का हिस्सा बा कि इनके बिटिया का बेटवा का हिस्सा बा? चला भाग चली, चली अपन टाल देखा जाए। अब बूढ़ा यहीं मीजे खूने, अब गरमा गरमा दूध पियावे अपने नाती का। कहो ए जीजी, बुढ़िया तो दिमाग लगाई लेहे बाटे। अगर बुढ़िया यही खेतवा मा से अपने नतियो के दे दे, तो अपने सबके लड़िकवन के खेतवा कम ना होई जाए? खेतवा कम होई जाए रे छोटकी, और घरो जमीनिया कम होई जाए। कुछ ना तो एक दुई कमरा बनावे भर का तो देबे करिहैं। तो कहत है जीजी, चला इनके नतिया उछिन्नी गाड़े का रास्ता से हटाइन दिया जाए, न रहे बांस और ना जब बाजे बांसुरी। सही कहत है छोटकी, जैसे इनके माई चली गई, निपुरी गई, वैसे इन्हें निपुर दिया जाए, मिल जाए छुट्टी। कहत है जीजी, शुभ काम में देरी ना करे चाही। बुढ़िया अपने नतियवा तेल वेल लगाए के ओलारे हुए दूध वूध पियाए के, चला मौका देख के और उठाए ले चला जाए, और ले जाए कोई अनाथ आश्रम में दे आवा जाए, मिल जाए छुट्टी। सही दिमाग लगाए छोटकी, चल चल चल, यही लागे ले चली छोड़ी आवा जाए। ना रोवा भैया, ना रोवा लाला, ना रोवा पुताऊ, ना रो भैया, ना रो, ना रोवा लाला, ना रोवा। अब हो अम्मा, भूखान है, काहे इतना रोवत है? का नाय का होई गवा दुलहिन, का जानी काहे हमार भैया चुपाते ही नाय है, रोए जाता है। देखत हऊ, सब हरदम हरदम आवत हिन देखै, और वनही सब टोना लगाए हइहैं। कहत है दुलहिन नजरिए लाग गई, तब हमार भैया दूधवा पियत नाय है। देखा भवइहो टेढ़ी भई बा। जात है करिया खिया झराई लाउब, की जान हमार भैया ठीक होइ जाए। हमरे सबके रहते तू काहे कष्ट करबू अम्मा? लावा दिया, हमरे सब लइ जात ही झराई लाउब नजर। रहे दिया दुलहिन, हम लइ जात ही अपने नाती के हम झराई लाउब। अरे अम्मा, तू नानी हुआ तो हमहू तो मामी हुई, हमारा तो कुछ फर्ज हुअत है। लावा दिया अम्मा, लावा, लावा, हमरे सब जवान जूही हई, बढ़िया अच्छे से लइके चली जाबे। तू पुरनिया मनई का वतनी दूर जाबू गोड़ पिरुआवे। हाँ अम्मा, लावा दिया, लइ जाई नजरिया झराई लाई। अच्छा ठीक बा, लइ जा फिर तोहरे दुनो जनी झराई लावा, लेकिन अच्छे से लइके जायु। अम्मा, तू तो ऐसन कहत हो जैसे हमरे सबके लड़िका ही ना आया है। तीन तीन चार चार लड़िका जियाए पाल के बहाई दिहन, तब इनका न देखी पाउब? लिया फिर लइ जा झराई लावा। काम होइगा छोटकी, अब सीधे निकर अनाथ आश्रम। हाँ, बढ़िया बा, कुछ हम अपने नतिया के देखभाल कइ दियब, कुछ हमार पतोहिया कइ दइहैं, अपन ऐसे ऐसे हमार नाती बड़ा होइ जइहैं। हमार बिटियावा जिंदा हुअत बहिनी, तब आज कवन दिन रहा। बेटवा भरा हमरे बिटिया के, गाँव भर के मेहरारून का बलाइत, सोहर गवाइत, डीजे बजवाइत, लड्डू बंटवाइत, सथौरा बंटवाइत, कुल करित बहिनी, लेकिन हमार कुल सपनवा ही माटी मिल गा बहिनी। अब तो इहे एक आशा बा बहिनी कि हमार भैया अच्छे अच्छे जी जाए। आजु के दिन तोहरी मैया जी रहती जे घरवा हो, हे ललना बनी जाते स्वर्ग के जैसन घर संसरवा हो। आजु के दिन तोहरी माई जी रहती जे घरवा हो, हे ललना बनी जाते स्वर्ग के जैसन घर संसरवा हो। ललना बनी जाते स्वर्ग के जैसन घर संसरवा हो। सबेरे से बहिनी दतुन मंजन बहिनी कुछ नाहीं के है, जाई दतुन कइली, और मुँह में कुछ डारि ली, तिनची नाश्ता पानी कइली। जल्दी जल्दी चल दखिनाही, एकदम ऐसा शॉर्टकट मार और पहुँचा जाए अनाथ आश्रम। ए जीजी, हम तो कहत हई कि का वतनी दूर लइके जाबो अनाथ आश्रम में, यही जंगल में फेंक नाई दे तू, सियार बिलार खाई लेइहैं मारी मारी। अरे नाही रे छोटकी, पाप लागे अपने दूनो मिला का, फिर अपने सबके लड़िकन का दिक्कत होइ जाए। केहू के लड़िका मारा वारा न बहिनी, ले चला अनाथ आश्रम में छोड़ आवा जाए। चला फिर वहीं लइके चला, बस अपने घरा न रहे बस। और का, अपने घरा न रहिहैं तो हक हिस्सा न लेइहैं, बाकी अपने सबका कौनो दिक्कत ही ना है, न जिए चाहे मरे। आवा हाली हाली जीजी, आवा, आवा। अच्छा, त ई कांड करे जाती हैं दूनो जनी। जात है यही लागे बड़की जीजी से बताओ। दतुन मंजन कइ लिहन बहिनी, अब चलत है एक आध कप चाय वाय पी लिया, तब तक हमार पतोहिया हमरे नतिया के लइके आ जइहैं नजरिया झराई के। बड़की जीजी, ए बड़की जीजी। का भवा चटकीला बहिनी, काहे इतना परेशान है? ई बतावा जीजी, अपने नतिया कहाँ पठाए है? कहाँ गई है तोहार दूनो पतोहिया का लइके? हे का भवा चटकीला बहिनी, हमार पतोहिया तो हमरे नतिया के नजर झरावे लइके गए हैं। ये नाही जीजी, नजर वजर झरावे ना लइके गए हैं, वह दूनो जनी लइ गई ओका अनाथ आश्रम में छोड़े। कहाँ बात करत हऊ चटकीला बहिनी, और तुम्हें कैसे पता चली? जीजी, हम सुनियन है, उन्हन बतलात जाती रही, कहत रही ले चलो वही अनाथ आश्रम में छोड़ दिया जाए, और नाही तो अपने घरे रहे तो हिस्सा बटाई ले। अही रे मोरी मैया। हाँ जीजी, उन्हन का कौनो भरोसा नाई ना। तोहार छोटकी पतोहिया कहती रही कि चला ही जंगलवा में बहाई दिया जाए का, सियार बिलार खाई लेइहैं। रे मोरी मैया। जीजी, तोहार पतोह बहुत खतरनाक हईन, तोहरे बिटिया के लड़िका का देखि नाई मांगत हईन। जा जल्दी जीजी बचाई लिया, नाई लइ जइहैं, छोड़ दइहैं अनाथ आश्रम में। ए चटकीला बहिनी, बहुत बहुत धन्यवाद तोहार, हम यही लागे जात है अपने भैया के लगे। आगी लागे बहिनी, चाय न फाय। हमार नाती, हम आवत हई, हम आवत हई तुमका बचावे। बताओ भला, जब जीजी खुदे अपने नाती के सेवा पाती करत हैं, तो इनके दूनो जनी काहे के तू ताई छाती फाटत बा? अभी है आटे, बेचारी जीजी के बिटिया काव चली गई, इनके सब जनी एकदम से ओकरे लड़िका का आँखी ना देख मांगत हैं। अरे हे पतोहिया हे, अरे कहाँ लइके जात है हमरे नतिया का? ए मोरी माई हो, हे जीजी बूढ़ा आवती है, भाग भाग दखिनाही भाग खूब तेजी में। हाँ भागा ललका जीजी, भागा भागा, खूब जोर से दौड़ा। हे नानी लोग हे, कहाँ लइके भागी है हमरे नतिया का दूनो जनी? कहत है रुकी जा, रुकी जा दूनो जनी। अब हवाए अम्मा, काहे के तू चली आयु परेशान हो? पहिले ई बतावा तोहरे दूनो जनी, ई हमरे नतिया के लइके हदिया कहाँ जाती है? जा अम्मा, तू ही तो कहू लइ जा हमरे नतिया के नजर झराई लावा, लइ जात है नजर झरावा। करिया दादा गाँव में है कि ये जंगलवा में है आए है उहिया नजर झरावा? ये अम्मा, अब वो बुढ़ाई गए, उनके मंतरवा असर नाई करत, तो हमरे सब कहन चलिया कहे पुरवा पे जने झारत है, हुआँ झराई लाई, वहीं लइके जाती रहे। तनी तोहरे दूनो जनी। महतरिया, हम ना जानत रहन भतार कांटिन के मनम पाप बाटे। एन्हन डैनियन के नजर से बचाए के रखे के परे अपने नाती का, नाहीं एन्हन मार डरइहैं हमरे नतिया का। अब का होए ललका जीजी, अगर ई जिंदा बच गवा उछिन्नी गाड़ा, तो बुढ़िया हिस्सा दई के रहे इनका। चिंता ना करा छोटका, एक दाईं फेल होई गवागा तो फेल होई गवागा, दोबारा चांस ना मिले का। अब की एका एकदम जीव से मारिन दिया जाए, एकदम नामो निशाने खतम कर दिया जाए। हाँ, ना रहे बूढ़ा के नाती और ना हिस्सा ले। चला बूढ़ा, देखी कबले बचावत हू अपने नाती का। घरे के मनई तो छोड़ दिया बहिनी, हमरे घरहिन के मनई दुश्मन भा है हमरे नाती के जीव का। जनी रहे दिया हमरे नाती के सेवा पाती करे का, हम अपने नाती के सेवा पाती खुदे कर लेबै। अब हम इन्हन के ऊपर विश्वास ही न करबै, इन्हन के भरोसे अपने नाती छोड़बै न करब। हमार नाती दूर खेलई ना जइहैं, हमार नाती दूर खेलई ना जइहैं। गैया के दूधवा मांगउबै सबेरवई, गैया के दूधवा मांगउबै सबेरवई। हमार नाती दूधवा से नहइहैं, हमार नाती दूधवा से नहइहैं, हमार नाती दूर खेलई ना जइहैं। कइ लिया जेतना प्यार दुलार करे के होए बूढ़ा टूढ़ा अपने नाती के, जल्दिए इनके काम तमाम करबै हमरे सब। बतावा जीजी, एक महीना बीत गवा, अपने सबका कौनो प्लान ही नाहीं सक्सेस हुअत बा। जय प्लान बनाए थी का उछिन्नी गाड़े के मारे का, कुल प्लानवे बुढ़िया फेल कइ दिए थी। चिंता ना कर छोटकी, कहियो न कहियो तो बूढ़ा कहूँ न कहूँ जाबे करिहैं, वही दिन इनका गटई मिरवर दिया जाए, त्याय होइ जइहैं। जाती ना ने बुढ़िया कि नैहरे वैहरे चली जाए। अरे बुढ़िया नैहरे जाए त लड़कवा के लइके जाए, तब कहाँ चांस मिले। लिया बहिनी, तेल बुकवा कइ दिहन अपने नाती के, दूध पियाइ दिहन, हमार भैया सोवइ गए। चली अपने नाती को अलार दी, हमार भैया सोवइ, आ जाई हमहू दुइ लोटा नहाइ ली, नहाइ के खाना वाना खाइ ली। अपने नाती के पाल पोस के बड़ा कइ दियब, पढ़ाई लिखाई दियब, हमार नाती अफसर बन जाए। केतना सुंदर मुंदर बा हमार नाती। हमार पतोहिया कहती रहिन कि इनका केहू का दई दिया। आ काहे के दई दी? हमार बिटिया चली गए, हमरे बिटिया के निशानी एक ठो बची बा हमरे लगे, यही देख देख जीबे हम। ललन मुख देख लिहो, जिया हुआ ठंडा, ललन मुख देख लिहो, जिया हुआ ठंडा हो, मन हुआ ठंडा, ललन मुख देख लिहो, जिया हुआ ठंडा, ललन मुख देख लिहो। आहाहाहा, गई बूढ़ा टूढ़ा, मिल गवा चांस। अरे आओ छोटकी, आओ, आओ, जल्दी आओ। अरे जीजी, बुढ़िया गए, अब तो रास्ता एकदम साफ बाय। चला एका उछिन्नी गाड़े का गटइया मिरुआ दिया जाए, मरी जाए। ए नाही बहिनी, जानती ना, अगर गटई दबाए के मरबू ना, तो बुढ़िया शक होई जाए, आ पुलिस बुलवाए के इंक्वायरी करवाए, आ पुलिसवे बहिनी जान ही जइहैं कि गटई दबाए के मारे बा केहू, तब पकड़ी जाबू, जेल में चली जाबू। तब का करा जाए, कैसे मरे ई उछिन्नी गाड़ा? हम तो कहत हई ऐसन कुछ करा ना कि सांपो मरी जाए और लाठियो ना टूटे। त तू ही कौनो दिमाग लगावा, हमार त दिमाग नाय काम करत बा। आ दुई तीन बाल्टी पानी लाए के और नहाए दिया जाए गमगमाए के, न कोनो कोनो पानी वानी भरी जाए, अपने अफनाए अफनाए मरी जाए। सही कहियो जीजी, सांपो मरी जाए और लाठियो न टूटे। हाँ, हाँ, चला, बूढ़ा गए हैं नहाए, इतना जल्दी अउबे न करिहैं। अबहीं नहाइहैं, फिर पूजा पाठ करिहैं, फिर खइहैं पीहैं, तब कहूँ अइहैं, तब तक तो ई चला जाए गाय बजाए के। हाँ, तो खड़ी का हो, चला, सरकारी नला बाल्टी बा, और वहीं से पानी भर भर लाए लाए दिया, हम छोड़ दी। आज तो इनके उछिन्नी गाड़ू काम तमाम होई के रहे। हिस्सा बटावे आए हैं उछिन्नी गाड़ू, बटाया हिस्सा। हमरे दीदी के दुई लड़िका हइये हैं, अब की जाने एक दुई लड़िका और दइ दिए भगवान। भले हमरे बहिना हुआ त है लड़िका, का हुआ बहिना करिहैं, 2-3 साल में होइन जइहैं बहिनी एक आध दुई लड़िका, तो इनका हिस्सा दइ दिए बूढ़ा, त हमार लड़िका वही का पइहैं? कुछ ना, एका रास्ता से हटाई के तब्बे हमरे सब दम लेबे। हाँ जीजी छोड़ा, वो हरिया से तू छोड़ा, ये हरिया से हम छोड़ी, एकदम धई के नहाई दिया जाए खूब गलगले। लिया। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। अरे भागा जीजी भागा, बूढ़ा टूढ़ा आवत है, भागा। अरे बापा रे बापा, जबले बूढ़ा पहुँचे, ओकरे पहिले हम फरार होइ जाई हियाँ से। नाहीं बूढ़ा अगर जान ही गई कि हमरे दोनों जनी मिलके ई कांड करे है, तब तो बूढ़ा हमरे सबके सुध तेरही कुल कई देई है। हाँ? सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि ना बहिनी, नहाई लिहन, पूजा पाठ कई लिहन, खाई पी लिहन। अब चलत हई थोड़ी देर अपने नाती के लगे वाला रह, हमार भैया सोवत है। अब तिनची देर हमहू आराम कई ली बहिनी, नाई जागी जइहें तो अब सोवई न पाऊ। अरे मोरी माई हो माई, अबहीं हम झूरे तौलिया बांध के गयन है लपियट के। अब कैसे हमारे भैया कुल तौलियावा भीज गए, खटियावा भीज गए, भुइयों में ओतना पानी गिरा बा। आज केतना मोती दिहिस हमार नतियावा। लागत बा बहिनी रतिया में एक्को दाई करे नाई रहा, आ यही जुनिया धई के एकदम ढार दिहिस, तबे कुल एकदम भीज गवा। जाई बहिनी दूसर तौलिया लाई और लाई के पहिराई दी, नाई सर्दियाई जइहैं हमार भैया। अबहीं नादान अहैं, लड़िका अहैं, अब भियाई दिहिन बहिनी तो भियाई दिहिन, हमार आँखी लाग जात है, सोई जाई थी रतिया में ना उठाई पाई थी। देखत हउ बहिनी, एतना हमार नतिया सोए में एकदम मगन होइ गबा। तौलिया औलिया निकाल के हम बदल दिहन, तबो ना एकर अँखिया खुलत बिया। लल्ला लल्ला लोरी, दूध की कटोरी, दूध पिए नाती, होता जाए गोरी। हाँ? जुग जुग जिया हो नतियावा, नानी के भाग जागल हो। हे नाती तू तौ होबा कुल के दीपकवा तौ हमरौ सहारावा नु हो। ललना तू तौ होबा कुल के दीपकवा तौ हमरौ सहारावा नु हो। सोई जा नाती सोई जा, लल्ला लल्ला सोई जा, लुल्लू लुल्लू सोई जा। बूढ़ा तो सोई गइन, लड़िकवा पता ना जिंदा बा कि मरी गवा। चली चेक करा जाए का? अरे नहीं, कहूँ बूढ़ा जाग गई ना तो लियाना का दियाना परी जाए। चला भाग चला, इंतजार करा थोड़ी देर और। अब्बे जब हालत खराब होए तो खुदे पता चले। चला, चला भाग चला जाए, तिनची सबर कर लिया जाए, सबर का फल मीठा हुअत है। अरे मोरी माई हो, हमरे नतियवा के तो देहिया एकदम तपत ही बियाए, एकदम जैसे अदहन ढीकत बा बहिनी। अब हमार नतियवा ससुआ नाई लई पावत बा, नकुनवा एके स्याई स्याई करत बा। अरे मोरी बहिनी, लागत बा हमार नतियवा भीज के कपड़वा में थोड़ी देर ले परा रहा, वही चक्करे सर्दी धइले है बा। चली बहिनी, फोन करी और तुरंत डॉक्टर साहब का बुलाई और जल्दी अपने नाती के इलाज कराई, नाई हमरे नाती के हालत गंभीर होइ जाए। हेलो, हाँ डॉक्टर साहब, प्रणाम। ए डॉक्टर साहब, हमरे नाती के तबीयत बहुत जोर खराब बा, बहुत जल्दी से जल्दी चला आवे। हाँ, यही पुरवा पर से बोलत है, चीन्हत नाई है, बनवारी के दुलहिन होई। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक है, हम आ रहे हैं। हाँ डॉक्टर साहब, तंची जल्दी करा, हमार नतियवा बहुत सीरियस बा। पतोहिया, ए पतोहिया। हाँ अम्मा, का बा? ए दुलहिन, हमरे नतियवा बहुत जोर सर्दी होई गए बाटे, और डॉक्टर का बलाई ही, डॉक्टर अउते होइहैं, जा तू तिनची पानी वानी गरमाए लउ तू, कि जान पानी वानी से सेकाई करे कहाँ। ए अम्मा, ई का पानी वानी से के चक्कर में परी हो? चला लइके चली अस्पताल, कौनो बड़े डॉक्टर का देखाई। नाही, हम डॉक्टर का बलवाए है, डॉक्टर अउते होइहैं, तोरे सब जनी जा पनिया गरमाए ला। ठीक बा। आवे डॉक्टर साहब, आवे, चेक करे हमरे नतियवा का, देखे बहुत ज्यादा जोर बुखार ता नाई ना। का रे छोटकी, एतना मेहनत से अपने सब पानी डाई डाई नहवायन कि उछिन्नी गाड़ा मरी जाए, उ तो मरबाई नाई किहिस। हाँ, बुढ़िया डॉक्टर का बलाए बा, अगर डॉक्टर सुई दवाई कई देइहैं तब तो उ और अमर होई जाए, मरबाई न करे जल्दी। अरे हाँ, आइडिया, रह जा, हम दिमाग लगावत। कहा डॉक्टर साहब, ज्यादा तेज बुखार बा? हाँ, बुखार तो है और सर्दी भी हो गई है बच्चे को। डॉक्टर साहब, हमरे नाती के बढ़िया से देख के और बढ़िया दवाई दिया, जने हमार नाती जल्दी ठिकाई जाए। डॉक्टर साहब, ए डॉक्टर साहब। हाँ, बोलो, क्या है? ए डॉक्टर साहब, हमार तबीयत बहुत ज्यादा खराब बाटे, दुई खुराक दवाई हमका दे दिया, तब वही लागे लड़िकवा के दवाई दी। गजबाई है दुलहिन, नाती हमार इतना परेशान बाटे, पहिले ओकर दवाई जरूरी बा, पहिले तोहार दवाई जरूरी? 2 मिनट लागे अम्मा, तुरंते हम दवाइया लेके पठावत हई डॉक्टर साहब। आवा डॉक्टर साहब, आवा, यहरिया। हमार पतोहिया एकदम गजमे है, पहिले लड़के के दवाई ना जरूरी बा, पहिले इनके माई लोगन के दवाई जरूरी। बताओ, क्या प्रॉब्लम है? ए डॉक्टर साहब, जौने लड़कवा के इलाज कइके बचावे जात हा, उ लड़कवा लावारिस हुए, न ओकरे माई के पता बा, न दादा के पता बा। अब बूढ़ा हमार ओका उठाए लाइन का जानी कहाँ से। अब कहती हैं कि एका हम जियाउब पालब, एका अपने प्रॉपर्टी में हिस्सा देबे। तो बतावा डॉक्टर साहब, बूढ़ा हमरे लड़कन का मूड़ी नाय काटतिया हैं। ये सब आप सबका फैमिली मैटर है, इसको मुझे क्यों बता रही हैं? डॉक्टर साहब, हमरे सबके समस्या के समाधान आपै कई सकत है। मानत है भाई, हमरे एक्को लड़िका नाय ना, लेकिन 1-2 साल में तो होबे करे। अब बतावा, हमरे बेटवा के हिस्सा पहले से बूढ़ा बांटी देइहैं, तो हमार बेटवा का पाए? क्या चाहती हैं आप लोग? हमरे सब इहे चाहत हई डॉक्टर साहब, ई लवारिस लड़िका जवन बा, एका तू कौनो ऐसन सुई लगाई दिया ना कि तुरंत ही मरी जाए। पागल हो क्या तुम लोग? ऐसे होता है? मैं किसी के बच्चे की जान क्यों मारूं? अरे डॉक्टर साहब, कुछ खर्चा बर्चा लइ लिया, 1000-2000। हाँ डॉक्टर साहब, 1000 हम दइ दिए थे, 1000 छोटका, 2000 लिया और काम तमाम कर। बड़ी होशियार हो तुम लोग, 2000 रुपए में इतना बड़ा काम कोई करता है? अब केतना लेबा डॉक्टर साहब? जेतना मंगबा ओतना हमरे सब देबा, लेकिन यही लड़का के जिंदगी खतम करा। जहर का सुई वुई लगाई दिया डॉक्टर साहब, मरी जाए। देखो, 1.5 लाख तुम दो, 1.5 लाख ये, कुल मिलाकर 3 लाख मुझे दो, तब मैं ये सब काम करूंगा। डॉक्टर साहब, तू काम तमाम करा, हम तैयार है 1.5 लाख दे का। चिंता ना करा डॉक्टर साहब, 3 लाख अब्बे तुरंत तुहे हमरे सब देबे। अब जा डॉक्टर साहब, नहीं हमरे बुढ़िया के शंका होइ जाए। का जानी कौन दवाई लिए थी हमार पतोहिया, 10 घंटा लगाए हैं। डॉक्टर साहब, कहो कौन दवाई लिए थी रहे दोनों जनी, 72 घंटा लगाए दियो। कहे गए हमरे नाती तबीयत खराब बाटे, पहले ओके दवाई लिए दिया, तो पहले तोहरे सबके तिजोरिया धई ली। अरे आप चिंता मत करो, एक इंजेक्शन लगा दूंगा, अभी तुम्हारा नाती ठीक हो जाएगा। अरे डॉक्टर साहब, हमार नाती परेशान बा, हमार जीव निखरत बा, जल्दी इंजेक्शन लगाओ डॉक्टर साहब, हमार नतिया ठीक है। लेकिन डॉक्टर साहब, बीगो उगो लेहन ना है, बिना बीगो का लगउबा हमरे नतिया के सुइया? अरे we go की क्या जरूरत है, मैं ऐसे ही लगा दूंगा। ऐसे कैसे लगा दिया बा डॉक्टर साहब? पहले बीगो लगावा तब सुई लगावे दिया। हम देखे है नान है लड़का, पहले बीगो लगाए के तब सुई लगावत है डॉक्टर। अरे डॉक्टर मैं हूँ कि तुम हो? भले आप डॉक्टर हैं, लेकिन जब तक बीगो न लगाइए तब ले हम इंजेक्शन न लगावे दिए अपने नाती के। चलो ठीक है, जब नहीं लगवाएंगी तो जा रहा हूँ। गजबे है डॉक्टर साहब, बिना इंजेक्शन लगाए कहाँ भाग जात है? अरे जब वो इंजेक्शन लगवा ही नहीं रही हैं तो क्या जबरदस्ती लगा दूं? अरे सासू अम्मा, ई आप ई का करत हैं? इंजेक्शनवा ना लगवाई है तो भैया ठीक है कैसे? अपने नाती के दूसरे डॉक्टर का देखाओ, लेकिन बिना बीगो के इंजेक्शन ना लगवाओ। चल भैया तनका दूसरे डॉक्टर का देखाई, नोखे में नहीं एक ठो डॉक्टर ना आया है। तुम लोगों की वजह से ना फालतू में मेरा टाइम वेस्ट हुआ, ना इलाज का पैसा मिला और न तुम लोगों का पैसा मिला। दोबारा ऐसा मत करना। ये से काम ना चले रे छोटकी, कौनो बड़ा गेम खेले के पड़े। सही कहत है जीजी। दिल के अरमां आंसुओं में बह गए। हाँ? दिल के अरमां आंसुओं में बह गए। हम बियाह करके भी बेऔलाद रह गए। सपने मेरे सब अधूरे रह गए। मझिला जीजी, तू है का भवा? एकदम मन गिराए बैठी है। हे छोटका, देखत है, आज पंचू के मेहरारुओ के लड़िका होई गवा। अरे तो का भवा, जब उनके लड़िका होइए रहा तो होई गवा। तू ना जानती हो, पंचू के दुलहिन हमसे 5 साल छोट हुए, हमरे बियाहे 5 साल बाद होए आइन ही। और देखा उनके लड़िका होई गा, अबहिल भगवान हमें सुनउबे नाई किहिन। दूसरे का कही छोटका, हमले बाद में तू ही आई हू, तबो देखा तोहरे तीन लड़िका होई गए, और अबही हमरे एक्कौ नाई भए। पता नाई काहे भगवान हमें एक्को से औलाद नाई दिया था। टेंशन काहे लेत हऊ दीदी, चला डॉक्टर का देखाए आई। अब्बे डॉक्टर चेक कइके बताई देइहैं कि काहे नाई लड़िका हुआ था। हुरै छोटकी, हाँ, आजकल तो बहुत बड़ी बड़ी मशीन चली गई बा। डॉक्टर सब चेक कइके बताई देइहैं कि कई हाले लड़िका हुए, हुए कि ना हुए। हे बहिनी, चला यही लागे हमका हॉस्पिटल लइके चला। अरे बहिनी, अबहीं केतनी दूरी बा डॉक्टर के अस्पताल? बस पहुँचइन वाली है, वाह देखात बा। ई का कहत है डॉक्टर साहब? हम कभो माई न बन पाउब? हाँ, आप कभी माँ नहीं बन पाएंगी। डॉक्टर साहब, ऐसे नाहीं होइ सकत। तिनची रिपोर्टिया एक बार फिर से चेक कइ लिए कि जान मिस्टेक होइ गा हुए। अगर आप लोगों को हमारी बात पे विश्वास ना हो तो यही रिपोर्ट आप किसी दूसरे डॉक्टर को ले जाकर दिखा दो, वो भी यही बताएगा कि आप कभी माँ नहीं बन सकती। डॉक्टर साहब, ई बतावें, कुछ इलाज उलाज कराए के बाद में संभावना बा लड़िका हुए का? कुछ नहीं हो सकता। इलाज चाहे जितना करवाओगी, कोई फायदा नहीं होगा। इनको बच्चा नहीं होगा तो नहीं होगा। आहि रे मोरे मैया, अरे मोरे मैया। चुप रहा दीदी, अस्पताल हुए हियाँ जिन रोवा। अरे मोरे छोटकी, अब हमरे कब्बो लड़िका ना होई है। अब कैसे हमार बुढ़ापवा बीती है? रे मोरे छोटकी। चुप रहो भाई, क्यों शोर कर रही हो? चलिए आप लोग बेड खाली करिए, दूसरे पेशेंट आ रही हैं, जाइए जाइए यहाँ से। दीदी, अब का करबू, अब तोहरे नसीब में जवन बा तवन झेला। ए मोरी अम्मा, अरे मोरी बूढ़ा, अब हमरे जिंदगिया अंधेरवा होई गवा मोरी बूढ़ा। अरे का भा रे बड़की, ई छोटकी काहे के रोवत बा? ए अम्मा, जीजी, गइ रहिन डॉक्टर खियाँ चेकअप करावे, डॉक्टर कहिन तोहरे लड़िका ना होइहैं अब कब्बो जिंदगी में। अरे त का भा लड़िका ना होइहैं त? केतना मनई यहाँ बिना लड़िका के रहत है, जियत है। तो अपन अपन भाग्य होत है, अपन अपन नसीब होत है। अब हमरे नतिया के देख लिया, हमार नाती तो पैदा होते बेचारा अनाथ होइगा। महतारी बेचारी मरि गए, बिटिया हमार चली गए, बाप उछिन्नी गाड़ा दूसर बियाह कइ लिहिस। हमरे नतिया के तो पैदा होते करम फूटि गवा। उहे कौन टेंशन बा? तोहरे तो घर दुआर बा, तो मनसेधू बा, अपन कमा खा जिया रहा आराम से, कौन दिक्कत बा? का लड़िका रहिहैं तब जिंदगी बीते, बिना लड़िका के जिंदगी ना बीतत। उ तो बतिया ठीक कहत हउ अम्मा, लेकिन गाँव देश के मेहरारू देखियो सब ताना मारे लगिहैं, कहिहैं बाझिन हुए, कौनो शादी बियाह में, कौनो शुभ काम में इनका जाए न देइहैं। तब जवन करमवा लइके उतरी हैं वका देखे, वका दूसर केहू थोड़ा बाँटि पाए। हे अम्मा, अगर तू चाहा ना, त हमार करमवा बदल सकत है। दुनिया के ताना सुने से हम मुक्ति पाइ सकी। हे अम्मा, बिट्टी के लड़िकवा हमका दइ दिया, हम एनहीं के जियाउब पालब, एनहीं का अपन लड़िका जानब। अब तो कहि दियो, दोबारा नाव ना लिहियो। नाती दइ दी तुमका अपन नाती, मारे की ताईं। अरे अम्मा, ई काव कहत हइन आप? काव कहत हई? मने तोहरे सब जनी काव जानती हउ कि मोटका एकदम बुद्धुए हइन? तोहरे सब जनी केतना करम कांड किहे है हमरे नतिया के मारे के ताईं, सब हम जानी थी। हमरे नाती के लइके जात रही अनाथ आश्रम में छोड़े, तब के लइके गऊ जंगले में बहाए आए रहू कि सियरा बिलरिया खाइ लेइहैं, मरि जा। उसे ना तोहरे सबके दाल गली, तो हमरे नतिया के ऊपर दू दू बाल्टी पानी डाल दिही हो कि तौने यहू से हमार नतिया बीमार होई के मरि जाए। तबो भगवान हमरे नतिया के बचाए, तबो तोहरे दुनो जनी के ना संतोष भवा है। वही दिन हमरे नाती के उठाए ले जाए सरियम धई दिहु कि भैंसिया दू चार लात धई दिए, मरि जाए हमार नतिया। लेकिन एका नाय जानतू, मनई से ज्यादा वफादार जानवर होत है, जेकर रोज खवावत है, पियावत है, उ भैंस हमरे नाती के भला मारे, तबो हमार नाती बचि गा। ए तोन्हन हत्यारिन हुआ, तोन्हन का अपन नाती दे दी, जौने मार डरा हमरे नाती का। ऐसे ना कहा अम्मा, हम सोचत रहन कि हमरे लड़िका बच्चा होइ जइहैं, तो तोहार नतिया हिस्सा बटाइ ले, हमरे लड़िकवन के हिस्सा कम होइ जाए, यही के मारा इनका मारे चाहत रहे। लेकिन जब भगवान हमार कोखिया ही काट लीन, हमरे लड़िका बच्चा होबे न करिहैं, तो हिस्सा के ले अम्मा? मोर अम्मा, दइ दिया अपन नतिया हमका, इनका हम अपन बेटवा समझ के जियाउब पालब, और कौनो चीज के कमी ना होए दियब अम्मा। हमार बतिया मान लिया अम्मा, आखिर हमहू तोहार पतोह होई, पतोहिया सब बाझिन कहिहैं तुमसे देखी जाए। अम्मा इनका दइ दिया, हम इनका पढ़ाउब लिखाउब जियाउब खवाउब, हर शौक इनका पूरी करब, और पढ़ाई लिखाई के इनका बहुत बड़ा अफसर बनाउब। हमरे बात के विश्वास करा अम्मा। अम्मा, हमरे सब यही ताईं इनका मारे चाहत रहन कि अगर एनहू के लड़िका बच्चा होइ जइहैं और हमरे दुइ ठो लड़िका हैं, तो हमरे सबके लड़िकवन का हिस्सा कम होइ जाए। लेकिन जब इनके लड़िकवै ना आए हैं, तो हिस्सा के ले अम्मा? दइ दिया अम्मा, एनहू के एक ठो औलाद होइ जाए। अरे, हम तो पहिलवा इहे चाहत रहन है कि तोहरे दुनो जनी हमरे नतिया के जियावा पाला, अपन संतान समझा, अपने बेटवा समान जाना। लेकिन तोहरे सबके मतिये बौरान रही ही, हमरे नतिया के मारे पे लागी रही। अम्मा, जवन होइ गा तवन होइ गवा, और भूल चूक माफ करा। अम्मा, घर के बात घरहिन में रहइ दिया, केहू से कहियो जिन। लावा अम्मा, हमार बेटवा दिया हमका, और जा गाँव भर में सबसे जनाई दिया कि हमरे पतोहिया के लड़िका होइया बा। अब आज के नवे महीना अम्मा हम निकरब। हाँ पतोहिया, 9 महीना बाद तै निकरे, तब सोहर गवाउब, सठौरा बटाउब, और बढ़िया धूमधाम से अपने नाती के बरही मनाउब। नाती ना अम्मा, पोता। पोता कही अम्मा, ना गड़बड़वाई देबू तू सब। हाँ रे पतोहिया, मिस्टेक होइ गा। देखियो बहिनी, समय कहाँ से कहाँ पहुँचाइ दियत है मनई का। अगर हमरे नतिया के मार देहे होतिन, त सारी जिंदगी बझिनिन कहवतिन। त बहिनी, कहक मतलब ई है कि जिंदगी में कुछ भी घटना घटित हुए, त ओका दिल से स्वीकार करे के चाही। काहे से भगवान आगे कवन विधान रचे हैं, एका केहू ना जानत। कभो कभो बहिनी, दूसरन के भलाई में आपन भलाई छुपी रहत है। हमार नाती अनाथ रहा, ये सब जनी सहारा नाय दिहिन। अब आज ये बेसहारा होइ गई, बेटवा नाय होत बा। आखिर हमार नतिया बना इनके सहारा कि नाय बना बहिनी? हाँ तो भैया बहिनी दीदी लोग, आज का ई कहानी आप सबका कैसी लाग, तनी कमेंट में लिख के जरूर बतावत जाया। और हाँ भैया बहिनी लोग, आप सबका प्यार दुलार आशीर्वाद ऐसे बना रहे, ताकि हम सब आप सबकी ताईं बढ़िया बढ़िया वीडियो बनावत रही। ज्यादा से ज्यादा जने सब जने वीडियो देखत जा, वीडियो का लाइक करत जा, शेयर करत जा, और अंजू कार्टून कॉमेडी चैनल का आगे बढ़ावत जा। चलत है भैया बहिनी लोग, अगले वीडियो में फिर मिला जाए। सबसे राम राम, जय सिया राम।